या भगवान, यतरा जूनी होइगा, हमरे कुछ पता ही नाहीं चलत बाटे। कौनो जैसे घर मा हइयै नाहीं है, का जनी गौहा काटे चली गईन तीनी मिला खेतवा मा, नाहीं पता चलती बाय। हाँ, देखी बहिनी दीदी, हमरे पतोहिया गई हुई है गोहूँ काटे, चली खाना पीना बनाई लियई। हाँ, नाहीं तो बेचारी भूखी है अष्टमी, और बहिनी बिहान कन्या वन्या खवावे के बाटे, तो पतोहिया गई हुई है गोहूँ काटे, लावा खाना पीना बनाई लियई। अब अइहैं तो आपन मन के सब जवन कन्या वन्या खवावे के बाटे, ओका बनाई के कन्या वन्या खवाइहैं बहिनी। हाँ, चली खाना वाना बनाई के धई दियई, और जाई भैंस के जौने कोयर वोयर काटी दियई। हाँ, नाहीं तो बहिनी का करी, जब पतोहिया काम करिहैं तो का हमरे रहाइसी हुए। चली बहिनी बनाई दियई कुछ खाना पीना। अब हमार भैया अइहैं गेर के दहरा, अइहैं बनाए रहब तो बहिनी खाई लेइहैं किंची। हाँ, नाहीं तो अब घामे मा से उन्होंने पतोहियो हमरे अइहैं तो उन्होंने का बहुत परेशानी हुए, कन्या खवावे वाला बनइहैं कि हमरे सबका खाए वाला बनइहैं, का का बनइहैं। हाँ, या भगवान, हमरिया घर कई लीला देखा, अपरंपार बाय बहिनी दीदी देखतिया हा। हम तौ जानी हमरे तीनों पतोहिए गइन खेतवा मा गोहूँ काटे बहिनी। हे देखा, ये तो तीनों जनी मारी खर्राटा मार के सुआवती हैं बहिनी। देखत हा सबके चैत लाग बाय, सब खेते मा भिरान बाय। और हम तौ जानी हमार पतोहिए गोहूँ काटे गइन बहिनी, कहन लाओ चली खाना पीना बनाए लियई। हे, इनके तीनों जनी के देखत हई वल्ली के, हे, घर्राटा मारे हैं, एतना दिन निकरिया, अब कन्या खवावे के टाइम होइ जाए। हम तौ जानी कि गोहूँ काटती हैं खेतवा मा जाए के बहिनी। अरे राम, दीदी भिनसार होइगा। अरे अबहीं सुआई जा ललकी, अबहीं बहुत राती बाटै। एतना रतिया मा कहाँ जाए बहिनी गोहूँ काटे हैं, नाहीं तो अबे कहूँ साँप वाँप वहीं बैठा हुए तो अपने सबका डाँसी ली। हाँ, वैसे आज कन्या वन्या खवावे के बाटे। एतना रात के उठा ना जाए, अबहीं सोई जा, सोई जा, बहुत राती बा। अरे माई रे, अरे राम भाई, बहुत राती बाटे। अबहीं केहू के मनई नाहीं उठा है। चला सोई जावा जाए 2 घंटा और तो अब्बे उठा जाए, हाँ, नाहीं तो जावा जाए थोड़ी का गोहूँ काटे आवा जाए तो के कन्या फन्या खवावे के बा। अखिए नाहीं खुलती बाटे। चला सोवा जाए होई, हाँ, रतियन के जाए। अरे हे दखिनाही ललकी, ए दखिनाही ललकी मोटकी उठते माई रे, गोहूँ काटे न जाबा, कन्या फन्या खवावे के बाटे तना नहीं का? अरे माई हो। अरे बूढ़ा का रतिये में आयु हियाँ टोना टोना लगायु, जातू सौतू चुपाई मार के, हाँ, नाहीं तो आयु अबहीं आधी रतिये से तू गोहूँ कटावे लागिउ। अब इसी कुछ एक दिन आएगा, देखत क्या गर्मी हुआ था, अबे कहूँ बीच के छेद देता बहुत गति हुई। अबहीं केहू जाए ना रतिये के, हाँ, नाहीं तो कान के रतिये में जाए गोहूँ काटे। देखतिया हा बहिनी दीदी हमरे तीनों पतोहिया न कहे। देखतिया हा बहिनी पन्नी मा मारी मनई न मनई नियर रही से फाटी पर आया है सब। मारी काटे मा बाझा आया है कि केतना जल्दी हमारा गोहूँ कटी जाए, दाई उठे घरे चला आवे, भूसा ढोए उठे। अउ देखतिया हा बहिनी दीदी हमरे पतोहिया न कहे। आहि दैया, एन्हन कब गोहूँ कटिहैं, कब कन्या खवइहैं, कब एन्हन अपना खइहैं पीहैं। आहि दैया, गजब है एन्हन। काउ बताई बहिनी, देखतिया हमरे तो समझे में ना आवत बा। का जनी एन्हन के नैहरवा में ऐसे 12 बजे गोहूँ काटे जात हिन सब उठी के, तब एन्हन का आदत परी बा नाई सबेरे उठत हिन। हाँ बहिनी, जेकरे घर के मनई सबेरे उठत रहत हिन, त वही चाही जहाँ रहिहैं त वही झट से उठी जइहैं सबेरे अपने टाइम पे। अउ जहाँ का मनई वैसे रहिहैं, हाँ बहिनी, जवन ठीक ठाक घर के नाई रहतिन, उनके वैसे अपलच्छ घेरे रहत है, उनके उठे के जूनी नाई हुअतिन, उनके काने भनक जाए, चारी बार खर्र फर्र बहारी जाए, बर्तन बोले टन्न फन्न, जौन कुलच्छन के घर के रहथिन, वन्हन एकदम कुलच्छनीन रहथिन, वन्हन का आँख नाई खुलत चाही, वनका समझावा चाही, वनका गोहरावा चाही, जवन करा। हाँ बहिनी, इनका अब हम रोजे आई गोहूँ काटे गोहराई, रोजे आई इनका हम बर्तन माजे गोहराई, खाना बनाए गोहराई, तब ये हमरे तीनों नानी उठे। ए मोटकी दखिनाही ललकी तीनों जनी उठ के सीधे में गोहूँ काटे चली जाए, अब हमरे देही में आग लगवायु नहीं का हम बताई दिया था ना, नहीं तो भलमनसी बिगड़िन जाए। ए, देखा, एका भतार काटी के घुघुट्टा वाली के, ई त फुर्र फुर्र सोवत बा वही। हे, दखिनाही घुघुट्टा वाली, उठियो ना आया वही। सीधे में गोहूँ खेते में चली जा, नहीं त कन्या पन्या कब खवाबू, कब गोहूँ कटबू, गोहूँ बिना काटे कन्या पन्या नहीं खवावे आवे, बा का जान लियो, नहीं त जौन 12 बजे ले सोवत यहाँ। देखत यहाँ बहिनी, ये तीनों नानी हमारी जवनी हईन, कहत रही कि आए नवमी भूखी हयन, नवरातम भूखी हयन, तो 8 दिन तक कुछो न करबै, नवे दिन जाब गोहूँ काटे हैं, नहीं तो। तो देखत यहाँ बहिनी दीदी, आया बहिनी तीनों नानी सौतिन यहाँ तो गोहूँ ये कब काटिहैं बहिनी? अबे सुबियरा भवा बाय, अउ कन्या पन्या खवावे के नवमी आ भंडारा वंडारा हुए, त ये तीन जनी अपने सोई के नाई उठी हैं, त ये कब गोहूँ कटिहैं, कब कन्या खवइहैं, कब ये भंडारा अपना खइहैं? बतावा बहिनी, एतना इनके सबके दशा खराब बाटे। अच्छा हे तीनों जनी, तीनों नानी उठती है कि ना? हे मटकी, हे दखिनही, हे। अरे ना उठिए रे। ए देखतिया हा बहिनी, एन्हन के सिरी हिरी रे नाई डुअलती बाटे। गजब एन्हन करछुटहा घर के लड़की हमका मिल गई, मारे हैं, हमार त दिमाग खराब कइ देहे हैं। नहीं त बहिनी, हम यस जाने होइत शादी बियाह थोड़ा इनसे भतार काटिन से करी अपने बेटवन के। ए मारे हैं, हमार घर सत्यानाश कइ दीनी ये भतार काटिन। हाँ, त देखतिया हा बहिनी दीदी, इनका भतार काटिन का खाली सोवइ का चाही। कामे बूते कउनो टेंशन ही नाहीं ना कि हाँ जाई, सबके गोहूँ कटत बाय, अट्ठमी पूरा होइ गए, नवरात मा नवमी आइ गए, जाई गोहूँ काटी, थोर थार लगा लगाई, कटे हाली हाली हमरे दाईं माईं बटोर के नी। अब देखा बहिनी, हे, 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 ललकी दखिनही, हे, झट झट से उठो, हमरे घर से भाग जा, भाग के जा यहीं से, हमरे घरे तोर ठिकाना लागे ना गुजारा, हमरे घरे होए ना तोरे चाल चलन पे तीनों मिला के। भाग, भाग यहाँ से, भाग हमरे घर से, भाग, जा अपने माई बाप के यहाँ। भतार काटवा आए हैं, सोवत यहाँ तीनों जनी, सबके मार कटिया भदरान बे, हाँ, हमरे अबलक नवरात मा भूखी रही ना, अब भतार काटिन पेल पेली सोवत यहाँ है। ये सब सुनिहैं ना बहिनी, लावा इहे बरवा पकड़ के घांची तीनों मिला के, अब्बे जब झटावा पकड़ के उखाड़ब तब्बे एनहन कुलच्छिनिये जागि जइहैं। हाँ बहिनी, नहीं तो एनहन सोवा करिहैं ऐसे। कुछ हमका समझती ना है, देखा बहिनी दीदी। अब घर के मुखिया हम होई तो हमका एनहन समझती ना है, तो कैसे रहिहैं केकरे घर मा? बताओ तुहीं, बताओ तुहीं सब जनी बहिनी दीदी। रुकी रहा भतार काटा, उठबू ना, ऐसा तो है, केहू का नाकी घैंच ली, केहू का बार घैंच ली, तो अब्बे उठबू जगबू, ऐसा जगाए बा जगबू ना, तू काठे का होई गया है नानी। अरे हे मोटका दीदी, काहे का हमार बरवा उखाड़ी लिया थी? गोहूँ काटे ताई उठे के हुए तो चला काट आवा जाए, काहे का हमार बरवा उखाड़ा थी? दीदी, काहे का हमार बरवा उखाड़ लिया थी? अरे हे दीदी, हमार नकिया छुआ, नहीं तो हम मरी जाब। अरे हे मोटका दीदी, हमार नकिया छुआ, नहीं तो हम मरी जाब, हमार सांस फूलत जाए, हम मरी जाब, का जानो। अरे दीदी, हमार बरवा ना उखाड़ा। तला गोहूँ काटे को, तला गोहूँ काटा जाए भाई, हमार बरवा ना उखाड़ा दीदी, हमार बरवा तो मरा पिरा तो बरवा ना उखाड़ा। अरे सोझा जगाइ दिया दीदी कि चला दखिनही, गोहूँ काटे, काहे का हमार बरवा उखाड़ी लिया थी? अरे हे मोटकी दीदी, हमार नकिया ना पकड़ा, अबे हम मली जाबै। अरे मोटकी दीदी, हमार थथुया बहुत दुआल फूलती बा, नकिया थोली दिया। अरे दीदी, मली जाबै, अब मली जाबै। अरे गोहूँ काटे के हुए तो काहे ना ऐसा जगाई तू, हमार नकिया दबाए। अरे दीदी, मली जाब, नकिया थोली दिया। हाँ? अरे दादा रे दादा, ई त बूढ़ा आइ के दोनों मिला का। आहि दैया, वकई नकिया नोच लियती हैं, वकई बरवा नोच लियती हैं। आहि दैया, हम तौ जगबई नाई के हम। अबहीं के हम सुनत हई कि हे ललकी दखिनही जानो बलावती हैं। आहि दैया, बूढ़ा पकड़े हैं नकिया, वकई बरवा, वकई उखाड़ती हैं। अब काउ करी? हे बहिनी दीदी, अब बूढ़ा दोनों जनी का पकड़ लिहे हैं। अब बहिनी, अबहीं हम बची हैं। अब भाई बूढ़ा हमहू का पकड़िहैं बरवा, बरवा नाहीं त नकिया वकिया बहिनी घैंच लेइहैं नकिया, त जानि लिया बर्बादइ होइ जाबै हैं, नहीं त बहिनी नकिया घैंच लेइहैं त नकिया वकिया हमार फाटि जाए, तब त जान लिया हम बहुत बेकार होइ जाब। लेकिन बहिनी काउ करबै करी अब हम, काउ करी, गोहार लगाई अब भाई, तब चारी मनई हमहिन का कहिहैं कि सब जनी सोवती हा, बुढ़िया जगावती रही, तौ जागती नाहीं रही, भाई गोहार लगाई हा, तब के जगावे आई जाता। अरे दीदी, बरवा उखरा, उखरा, बरवा दीदी, उखरा, अरे दादा रे, मुड़वा मा सुइया लेके उखरी जाता बा बरवा। अरे दखिनही, हम ना हुई, बूढ़ा हुए आए हैं, बूढ़ा हुए। या दखिनही, हम ना हुई, बूढ़ा हुए। अरे हे बूढ़ा, हमका मारे त लागी है, का जाना नकिया दबाई दे है, अब हमारे जरे के निकल जात बाई कि नाहीं। अरे बूढ़ा, नकिया छोड़ती है कि नाहीं, अरे राम, नकिया दबाई ली, सुइया फूलती बा। हाँ, लेकिन देखा बहिनी दीदी, या ना, एकदम बेशरम है, देखत है, एकदम बेशरम है, एक्कौ मिला अबहीं तक का उठी नाहीं, देखत है, नकिया घैंच लिया थई, बरवा नोच लिया थई, तब ना नाहीं उठत है। अरे हे बूढ़ा, ललकी दखिनही के मार डारत यहाँ, तू का जाना है, देखा बूढ़ा का, हे देखा बूढ़ा का। अरे का कही मोटका, कौनी जून से गोहरावत है, सबके गोहूँ जाए के काटत है। आ तू तीनों नानी यहीं में सोनारा ना दे है, राती भर सोवा, दिन भर सोवा, अब लग त भूखी रही तीनों जनी, कहू नवरातम भूखी है। और अट्ठमी होइ गए, अब नवमी और दसमी कर वजह से भूखी रहबू तीनों जनी। सीधे मैं यहाँ का दोनों जनी का उठाई लिया, गोहूँ काटे चली जा तीनों जनी। और हमहू न जाब गोहूँ काटे, जानी कि नाहीं, तीनों जनी तुहिन जा गोहूँ काटा, हम अपन हिस्सा काट दे है, 5 बीघा काटे है, और 5 बीघा बा तोहरे तीन जनी जा काटा बका। अच्छा ये बूढ़ा, ई बतावा, तू हमार बरवा काहे का उखाड़ी लियो? बतावा, एतना बार हमार तू उखाड़ी लियो, अब हमार मूड़ एतना पिरात बा, कहत या जा गोहूँ काटे आए। अरे बूढ़ा, हमार नकिया नोच लियो, देखत यहाँ नकिया फाट गई हमार, जाई गोहूँ काटे घमावा मा, अबे हमार नकिया और खराब होइ जाए घमावा मा। चला एकर ऑपरेशन करावा जानियो। का कहू भतार काटो के बिटिया, ऑपरेशन ना त तोहार दुर्गियसन करवाऊ बे अबे, हैं? नहीं त देखत हा तीनों नानी अब लग नवरातम भूखी रही, नवरातम खतम भा त सौनारा ना दे हैं, सबके ऐसा बिछन के चाहिए त काटत है। रुआवा नहीं है ललका बहिनी, हे दखिनहा बहिनी। अच्छा चला, जब बूढ़ा एतना धुचियानी है, चला थोर थोर गोहूँ काटी आवा जाए, त कन्या वन्या खवावा जाए के, हाँ, नहीं तो बहिनी बूढ़ा जीव का लाग गए है, अब लग त नवरातम भूखा रह गवा, मोढ़ारा रहा कि भूखा है, नवरातम बाटे, अब नौरतमवो बहिनी खतम होइगा। अब आज नवमी आटे, कन्या खवावे के बा, तो चला बहिनी हाली हाली थोर थार काटी आवा जाए, वही लगे आवा जाए तो पूड़ी उड़ी बनाई के कन्या वन्या खवावा जाए अपने सब। हाँ, नहीं तो बूढ़ा, नहीं तो बहिनी जाना थी, वो बूढ़ा एकदम जियना हराम कइ देइहैं, हाँ, जिए ना देइहैं सुख से। हाँ, हाँ, तीनों जनी जाए के गोहूँ काटि के आवा। हमें आपन हिस्सा काटि देहे हैं ना, पुरनिया मनई एतना गोहूँ काटि डारे ना, वही में गोबर करी, वही में कोयर करी, घासी भूसा लाई पुरनिया मनई। आ तोहरे तीन जनी कहिए से भूखी है, नवरातम भूखी है, हैं? अब जा तीनों जनी नवरातम खतम भवा, जा गोहूँ काटा। देखियो दीदी, अब देखा हमार बरवा उखाड़ लिहिन दीदी का नकिया घाई की लिहिन, देखतिया नोचे है कैसे नकिया, देखतिया कैसे नहवा लाग बाटे, फाटी गवा बा नकिया पे। चला बहिनी, कौनो बाती नाई ना, सोई गवा गरहा ना, त वही से बूढ़ा अपन गुस्सानी नि गोहरावत रहिन, एक दाई रतिया भई आए रहिन, तोहरे सबका हमरी जान पता ही नाई ना सोवत रहू। आ हम कहन कि जा बूढ़ा, अबहीं रतिया के गोहूँ वोहूँ केहू काटे ना जाए साथे, अब इसी के दिन है, नहीं तो। अब बहिनी बूढ़ा चली गई, आ दोहरौनी आई ना, अपने सब फिर नाई उठा रहन। तब बहिनी मारे गुस्सा के मारा बरवा, दखिनहा के बरवा उखाड़ लिहिन, ललका बहिनी के नकिया नोचि लिहिन। अच्छा चला बहिनी काटि आवा जाए, छोड़ फाड़ गोहूँ चला, ई बवाल छोड़ा, हाँ, नहीं तो ई बवाल में बाझा रह जाए, बाझे रह जावा जाए। चला लपक के चली खेते पहुँचा जाए, छोड़ फाड़ गोहूँ काटा जाए, आवा जाए कन्या वन्या खवावे के बा, हाँ, नहीं तो। अरे तो जानी दीदी, अरे तू ही ना हमका मिन्हा ना करी होती ना, तो हमरे इतना तेज गुस्सा लागी रही ना, बूढ़ा का पकड़ के यही चढ़ी बैठी हुई थी ना, आ यही बेड़ा पर से पटका जात, अब बूढ़ा सही है जाती है, नहीं तो। अरे दीदी, कि तो एक काम करा जाए, चला नीला ड्रम मंगाई लिया जाए और बूढ़ा का लुरकाई दिया जाए वही में, और सीमेंट मंगाई के वही में जाम कई दिया जाए। हाँ, ऊपर से जाम कई दिया जाए, बस बूढ़ा की हनिये खतम हो जाए, हाँ, नहीं तो दीदी बढ़िया आराम से तीनों जनी रह जाए चैन से, बूढ़ा मारे हैं एकदम गति करे रहत हैं हरदम। हाँ, दखिनाही तै बहुत सही बात बताए। अच्छा चलू, चला गोहूँ काटि आवा जाए, और ओकरे बाद आवा जाए कन्या वन्या खवाए दिया जाए बहिनी, जवन 9 दिन के भूखा रहा गवा हा, कन्या वन्या खवाए दिया जाए, जइहा माता जी अपने सबके ऊपर गुस्साई ना, हाँ, मनहा गिरा है। ओकरे बाद मा नीला ड्रम मंगाए के, और बूढ़ा का वही में चारी टुकड़ा कई के धई दिया जाए। ओकरे बाद बूढ़ा का वही सिरमिंटिया डार के ना वही में जामा कई दिया जाए। ऊपर सिरमिंटिया डार दिया जाए, नीचे वही बूढ़ा कई दिया जाए, वही में मरी वराई के छुट्टी मिली जाए। हैं, केहू जानी ना पाए कहाँ गई। ये ना सब न जान पाई कि माई कहाँ चली गई। कह दिया जाए मामा खिया गए ना, और का जब अपने सबसे पूछे, कह दिया जाए हमारे सब गोहूँ काटे गए हैं, अम्मा चली गई मामा खिया। हाँ दीदी, पूरा ऐसे करई लायक बा। देखियो हमार बरवा उखाड़ लिहिन, ये देखा इतनी दूर बरवा ही है ना दीदी, एकदम उखाड़ लिहिन, देखतिया खून बहत बाटे मुड़ा हमार। ए दीदी, चला थोड़ी थोड़ी काट के अब भागी आवा जाए, हैं। अब आज नवमी आटे तो कन्या वन्या खवा दिया जाए, तो अब आराम से बिहान से काटा जाए, चाहे दोपहर वाले काटा जाए, कौनो टेंशन ना रहे, खाए पे रह जाए, तो कौन टेंशन रहे, अपन काटा जाए। हाँ, हाँ, बहिनी, चला, आज थोर थार लेकिन काट दिया जाए, बूढ़ा देखत ही हमारी हंगामा कई दे हैं। हाँ, दीदी, चला, थोर थार काट दिया जाए, हाँ, लगा लगा दिया जाए, बूढ़ा कहीं ना कहे कराए कि हाँ, गोहरावत रहन, चिल्लात रहन, खेतवा में गई, पहुँची ना तीनों मिला। हाँ, तो बहिनी, चला, यही में काटा जाए, लगा लगावा जाए। चला, थोर थार काटा जाए, चला जाए, कन्या फन्या खवावे के बा बहिनी, हाँ, यहाँ दुर्गा माई के पूरा भंडारा हुए। हाँ दीदी, चला। या, अरे, या कारी से चला पहटिया, यही बिचवा में कटबू दीदी। अरे नाही, ललका बहिनी, बिचवा में नाही काटे के बा, चला हो, वही मेड़वा करिए से पहटा लिया जाए, वही मेड़वा के लगा लेके चला जाए पहटवा, हाँ, नहीं तो पहुँचा दिया जाए, वो आराम से पहटा दिए, पहटा जहाँ काटा जाए ना। अरे, खेतवा ढेर देखाई लागे कि हाँ, ढेर काटी गवा। हाँ, ललकी दखिनाही थोड़ी गया और काटा, इतना देखा, इतना काटी डारा गा। हाँ, नहीं तो बूढ़ा मार ये नासा चर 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 लगाए रही। अब देखा तनिका भर में इतना काटी डारा गा तीनों जनी। अब थोड़ी के देर और काटा जाए ना, तब पे मार गौहे गौहे देखाई लागे खेतवा में, हाँ, बहिनी। अरे तो हे दीदी, मन नाई लागत बा। अरे कुछु कुछु टुन्न फुन्न गौती वौती नीक बेकार कुछु तब्बो किंची मन लागत। कई दिन होई के खेते बारी आवा नाई गा, वही से घमवा लागत बा। हाँ, हाँ, मोटका दीदी गावा था। हाँ, गावा दीदी, तो कुछु गौती वैसे। अरे, गावा जात तबे घमवा ना लागत, मन लागत काटई में, हाँ, नहीं तो। छोटा मोटा कांटवा कटीला हे चुभेला काइसे, हे गड़ेला काइसे। छोटा मोटा कांटवा कटीला हे चुभेला काइसे, हे गड़ेला काइसे। हमसे छोटी छोटी सखिया गइलिन बजरिया, हे गिरेला काइसे, हे गिरेला काइसे, गिरेला काइसे हो गिरेला काइसे, हमरा पाइसा गिरेला काइसे। छोटा छोटा कांटवा कटीला हे चुभेला काइसे, हे गड़ेला काइसे। हमसे छोटी छोटी सखिया पानिया के गइली हे फुटाल काइसे, हे फुटाल काइसे। हे हमरउ गगरिया फुटेला काइसे, हे हमरउ गगरिया फुटेला काइसे। छोटा छोटा कांटवा कटीला हे चुभेला काइसे, हे चुभेला काइसे। हमसे छोटी छोटी सखिया गइलिन गवनवा, हिया फिरेला कइसे, हिया फिरेला कइसे। हमरो डोलवा फिरेला कइसे, हमरो डोलवा फिरेला कइसे। अरे हे दीदी, देखा ऊपरा एतना दिन चढ़ि आए, घाम खुलि आए दीदी। अरे अब रहै दिया काटे वाटे के, चला चली घरे अब, हाँ, नाहीं तो ये गहुँवै काटा करा जाए। हाँ, तो ललकी हे, देखा एतना घाम होइगा बहिनी, अब रहै दिया, चला अपने सबका तो अबहीं हेलुआ पूड़ी बनावे के बाटे, कन्या खवावे के बा बहिनी, अपने सबका नहाए धोवे के बा, खाना बनावे के बा, कन्या खवावे के बा, और फिर तो के अपने सबका तो आज खाए के बाटे, हाँ, नहीं तो 9 दिन पूरे होइगा। हाँ दीदी, उ तो हइये बा। अरे आज 9 दिन होइगा, अपने सब नाई खाए, यही चला हाली हाली हेलुआ पूड़ी बनावा जाए, और कन्या वन्या झटपट खवावा जाए, अपने सब हेलुआ पूड़ी खावा जाए। हाँ, संझा के भंडारा रहे, और संझा के चला जाए वहाँ काली माई चौरवा पे, वहाँ भंडारा खावा जाए, बढ़िया सब्जी पूड़ी। हाँ, चला दीदी, अब रहै दिया, हाँ, नहीं तो यही दिन अब काटा जाए, जैसे जाना हुआ।